कहत ही सढ़ुआइन। हाँ जीजू। तोह चुम्मा ले ली, कौनो दिक्कत? नहीं, कोई दिक्कत नहीं, जल्दी सिखाई जीजू, रात वाला सीन भी करना है। हाँ, सढ़ुआइन, देखा जब तू जाबू ना, हाँ जीजू। जब अपने भतारे के यहाँ जाबू, सबसे पहले रोमांस के तोह चुम्मा ले ले। तो हम जब तोह चुम्मा ले रहा, तू जाने रहबू। हाँ, तो पहले तोह चुम्मा ले ले। अरे बप्पा रे बप्पा, सढ़ुआइन तो एकदम कोमल है। हाँ, ऐसे करा। आँख बंद हो जा रहा है जीजू। सबकर आँख बंद हो, सढ़ुआइन चुम्मा लेत के। ए! अरे भाई, ये डाइन कहाँ से आ गया इन मौके पर, कौन है भाई? गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। अरे गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। ए भैया, ए भैया, पाउडर लगाइला, मिली जइही सढ़ुआइन। ए भैया, पाउडर लगाइला, मिली जइही सढ़ुआइन। आज इतना चाप के पोतब, जहिया ससुरारी पहुँचत पहुँचत एकदम चमकत रही। का हो, इतना टेंट पर कहाँ जात है? कतौ लड़की देखे जात है का? मतलब? अरे मतलब का, ससुरारी जाए के हो तो एकदम टेंट पेंट हो जाबा, सुबहिये से कूदे लगबा, उछड़े लगबा, 2 दिन पहिले से नाचे लगबा। अबे बहिनियौरे जाए के होए, गाँव में टहरे के होए, तो कैसे भी चला जाबा तू बहिनियौरे। तोर कहे के मतलब का चलत है? तोरे बहिनी के वहाँ लाइन मारे चलत है कि कौनो लड़की पटावे चलत है? हमार कहे के मतलब ई है कि तार कौन लड़के चक्कर है। ये देखा, मेहरारून से बर्दाश्त ना होइ सकत। अपना रात दिन तैयार होही, पोत पोत एक एक इंची जौन हो मेकअप गाल ऊपर कइ देही। अब तनिके हम लगावे चालू कइ दे, तेकर मतलब हम लाइन मारे चलत है, केहू के पटावे चलत है। हम त मेहरारू है। हाँ, त हम तैके त नाई कहित कबहूँ जौन हो तै पोतत पातत है तना। त हम हमेशा पोती थे, तोहरे मतलब ना, ससुराई जितने बनाए पोती थे, समझे? पगला ये का रे? हैं? हम पागल ना है, तू हमके पागल समझ ले है, सुन, समझे? हमार बात सुन। हाँ। देख, पहली बात रक्षाबंधन त्योहार है, अब हाँ, अगर हम पगलन की नाई चल देबै, तो तोर बहुत सहेली फहेली यही देखिए, कहे जना का उनकर आदमी एकदम पागल है, एकदम जैसे मलिच्छ लागत है। अब भाई पहिर ओढ़ चलब तो तोर सहेली या होई और ससुरारी चलत है ने। अब सोच, तोरे इज्जत के नाते खाली हम ऐसे चलत है, नहीं तो ऐसे निकल ले। सही में हो? और का, हमारे वैसे चलब तो कुल कहीं, "अरे, ओकर आदमी पागल है, एकदम हमें लागत है कि झंडा ही है, ऊ है, ऊ है।" तबे खाली तोरे रहते पहिर ओढ़ तैयार है, और ऐसे थोड़ी है, हम कहीं तोरे बहन की लाइन मारे थोड़ी चलत है। तोहर बात तो सही बा। हाँ, चल, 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 टाइम बहुत ज्यादा हो, चल। इतना तो जल्दी याद काहे बा? चलत है ना, आराम से चलत है नी। अरे भगवान, इतनी ज्यादा भीड़ आज रक्षाबंधन के दिन बाटे, अब वहाँ इतना भीड़ लग जाए, जाम लग जाए, चक्का जाम हो जाए। अरे, अब वहाँ पूरा दिन बचा बा, समझे? हम्मे बदे तो एक एक मिनट भारी बा, हम सोचते कब देख ले। 1 मिनट? का बोला, फिर से बोला? हाँ, उहे कहते जो ना, एक एक मिनट यहाँ नुकसान करे, बेकार हो, जल्दी चल, जाम लग जाए तब। पहिले चलबे त राखी ओखी फटाक से नहीं बांध लेबे ने। चल, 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 चल। हमके दाल में कुछ काला लगत है। जाबे न करब अब। अरे ले, नहीं, नहीं, चल। दाल में काला लागत है। सही कहा थन तू। हाँ, सही कहते, चल जल्दी, लेट हो गया, चल। चल। हाँ, औरत हो, वहाँ सब गोरे वाले। हाँ, एक काम कर, बाइक लेके आओ, हम चलते, गाड़ी चालू करते। हमके लगत कौनो बात त जरूर बा। चल। हाँ बुआ, खाना वाना बना चुकी है, अबे संझा हमहू जाबे। और पप्पा कैसे हैं बुआ? ठीक है सब। अच्छा, रुका 1 मिनट, देत है बाबू के। हे बाबू, बाबू हो। कब रे? हे फुआ के फोन आए बा। अबे गैस नहीं निकली का? अब हमें लगत ना जाए। हेलो। पालागी भैया। खुश रहो दौलतिया, अब निकले ना का ताई? का करी भैया, सोचत है कि गाड़ी वाले मिल जात, बैठ चली आई। हट, देखा, देखा, पहले टकटकाए चली जावत, अब गाड़ी घोड़ा, अब तो जहाँ चाहे करे, हाँ? का करी भैया, हाथों गोड़ों कहीं चला ना गया, सोचत है केहू मिल जात, बैठ चली आई। करे, पहले मैं तो पैदल चली जाते टकटकाए, अब तो जहाँ चाहे का, हाँ? ऐसा ना हुआ, अगर 12 बजे पहले अगर पहुँच गए, ठीक बा, अगर 12 बजे के ऊपर पहुँचे ने, हम राखो की न बनवाए, 12 बजे तक मुहूर्त बा, जाने? हाँ, ठीक है भाई। एक बात और, एदे पाए राखी जे लिखा, एदे पाए राखा लेकर राखा, जाने? ठीक है। हाँ, नहीं पैसा कौड़ी 1 रुपया देब ने। लिया देइहैं, राखी लिया देइहैं, बांध देइहैं, बांधे बाद हम छूटा रे, छूटा रे, छूटा रे। हाँ, छोड़ फेंक दे तोके। ये तो भाई राखा लेके ताकि 2-4 साल चले वो। जाने? और तेरे घर में का करते हैं? का करत रहे? झाड़ू मारत रहे। झाड़ू मारत हऊ, खाली खाना खाई सोवत हऊ, झाड़ू मारत हऊ। पता न कनी का घर में करत हऊ और कुछ करत हऊ, झाड़ू मारत हऊ। ऐसन कर मार, चल गोड़ दबाओ। कल घर में आ जाए को देखिए। चल गोड़ दबाओ। चल मार सेवा करावा। हाँ, दबावे चलत हई ना। हाँ, दबावा। बाबू हो, कहत हई ना, आज संझा क हम जाब अपने नैहरे राखी बांधे। त जाते काहे, तकी के रोकत बाटे? हाँ, जाबे त आज रात रुक के कल आइब। का के रात रुकबे? हाँ। वहाँ रात रुकब जरूरत ना बाटे। हमार दौलतिया बहिन आत बाटे, ओके के देखे, एक खाना, ये खाना खात है, ओके के बनाई दे। कबहू जाए त नाहीं देता, आज राखी के बहाने जात है, तू तुरंते बुलावत है यार। नाही, वहाँ गऊ तुरंते मिठाई फेंकू, राखी फेंकू, चना लगाऊ, तुरंत घरे चल जाऊ। जाऊ नाही, वहाँ रुके जरूरत ना बाटे। ओन से ये 3-3, 4-4 दिन खातिर रुकिया और हमें एको दिन नाहीं जाए देते। हाँ, वहाँ ना रुके जरूरत, तुरंत चले खावे के, चला। कौन बात नहीं, चला, गोड़ दबा तू। एक बात सुन ला, हम रात रुक के तबई आए। तू रात रुकबू, हाँ? हाँ। तो हम जाए, बात खत्म, तू कैसे रात रुकबू, हाँ? डैडी, डैडी, मैं जा रही हूँ तबेले गाय के छोटे छोटे बच्चे देखने। ना, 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 ना। ए, या? क्या है? ए, या। बैठ। का कहे? जा रहे गाय के बच्चे देखने छोटे छोटे। हाँ, ओकरे पहिलवा। डैडी। ये बात! हमार डैडी मत कहा करते हैं। डैडी मत कहा करते हैं। जब डैडी कहते हैं, तो हमरे हड्डी सुनात है। जाने? 4 दिन से है, 4 दिन डैडी कहत, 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 हमारे हड्डी निराला हो जाए। या गाँव है, दिल्ली ना हुए। जाने? प्लीज डैडी, जाने दीजिए तब। अरे! जाने दीजिए, एक बात और, तके तबेला ना जाए हुए। एक भैंस पगलाना होने, खाली फूंका था। और तई अब नहीं आए ना 2 दिन बने, हैं? चीना जाने और तके मारी गिरा के हाथ को तोड़ तार दी, जाने? तके ना जाए हुए। देख यार। Please daddy. अरे प्लीज, प्लीज डैडी, फिर डैडी का, फिर डैडी सुनाने पड़े। डैडी मत कहो, बाऊ को बाऊ, बाऊ कहो, बाऊ को। देखे तो भौजी देख, सेवा करते, चल सेवा करते, सेवा कर। 2 दिन आए ना आए, बाऊ गए, उसको ले फुर, फुर, हर, ले उड़ा था, चल, चल, उड़ा, ना जाए, चल, हट। तभी ले जाते हैं। चल, चल। कतो ना जाए तो हैं। दबा हाथ। अरे, अरे, आराम से हाथवा तोड़ देबे का रे? आराम, आराम से तो दबा रही हूँ। आराम दबा। हमार ये निकले तब लेक। अरे, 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 देखा कर जवानी निकले तो बार बार। आराम दबा, आराम से देख, देख तो जैसे भौजी दबा, दबा, देखा, दबा, दिखाओ, एक दबा के दिखाओ। हाँ, देखो, देख, ऐसे, ऐसे दबाओ, ऐसे दबाओ। हाँ, दबाओ ऐसे, हाँ। अरे दीदी, आप कैसी हैं? ठीक है, तू कैसे बाहू? मैं ठीक हूँ। खाना वाना ना खाते, कैसे दुबराई के? खाती तो हूँ। अरे तनी खावा पिया करा, देखा हमके। और बताओ, पढ़ाई वढ़ाई कैसे चलता? अच्छी चल रही है। का सड़ुआइन? जीजा से गले नहीं मिलबू? का? तू का? जीजू रोड से बैठाओ। बैठाओ। बैठ लीजिए जीजू। हाँ, बैठ लीजिए, बैठिए। गले मिले। हल्ला बड़ा होता। पालागी बाबू। हाँ, खुश रहा। पालागी बड़की भौजी। हाँ, खुश रहा। बैठे सड़ुआइन, बैठे। खुश रहा, खुश रहा। एक ही मजे से। हाँ, एक ही मजे से। हाँ। का सड़ुआइन? भगवान जाने, जैसे हमें पता चला तू घरे आई गया ने, सुबह में समरे जो ना चैन ना आए रहे, हम तुरंते भाग के आए हैं। अच्छा जीजू। अब ठीक बाटू? अब ठीक है? हाँ, हम एकदम चकाचक है। जौन बचा खुचा रहा तोहे देखे के बाद और चकाचक होइ गए। अच्छा। का बाबू? हाँ, का बात है? तो होई बदे ने, ताजा ताजा लड्डू जान ले, घेतरा हाँ। करा है, वैसे इसे छनात रहा हमके, जो ना ताजा ताजा लड्डू ले चली, बाबू हमार हचाहच, हचाहच खाई, खा। बहुत सही करे, मिठाई लिया, अगर मिठाई नहीं होती, मार भगा दे तुरंत ही। हाँ। ए दामाद जी, मिठाई कैसे नहीं बाटे? मिठइया में 2 किलो मन भरवारा बाबू, 2 किलो मिठाई रहा। देखा रे, हमें लागत फाड़ के दोनी दोने, पन्नी फाड़ के। का हो, ऐसे मिठाई लेके बैठबू? तू गाड़ी चलात रहे, सहूरे ना आवत, चलात रहे, करता, हमार का गलती गिर गई था? हाँ, तो हम गाड़ी तेज चलाइबे करे, तोहे बढ़िया से बैठे के चाहे ना, बढ़िया से ना रहो, काम गड़बड़ाई बैठे रहे, तोरे सहूरे ना चलावे के। हाँ, कौन बात ना, हाँ, मैं भरे बने बात करता हूँ। हाँ, खा, खा, खा। ले बताइए तो मुँह मीठा कर बिटिया हमारा हो गई। नहीं, हमें ना कर। ओ जीजा जी। हाँ, एकदम बढ़िया बात सड़ुआइन। बतिया। तोहे देखे के बाद जान लेने, एकदम कितना बढ़िया हमें, जब तोहे का बताई। का हो रे, तो जूस चाय पानी लिया, काटे बैठ बैठ गया थे। हे, ऐसा ना हुए। ते बैठ, ते बैठ, ते बैठ, ते बैठ, बैठ, हाँ, बैठ। सड़वा तू बैठी रहा, बैठी बैठी रहा। हाँ, तू बैठ बतियावा आराम से। ते का करबे रे? तू बैठ बतियावा। ते का करबे बताओ? इतना दिन बाद बिटिया दामाद आइन, जो पानी दाना लिया, पानी दाना लिया, जो उठ, उठ, उठ। ए, सड़वाइन। चाय से बना, जो, जो। हाँ, ते आती। खाना पीना ना खात रहो का? खात रहे। अरे देखत है या हाथ गोड़ जोनो एकदम या पतील भर चलावत है। अरे बाप रे बाप, जोनो ये देखा या, या देखा। ए, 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 तू जा अपन, जा उनकर हाथ उठवाओ, जा। हाँ, हाँ, हाँ। नहीं, नहीं, पगला नहीं। ये का रे? अब सड़ुआइन बाटे न, बतियाई ले। ऐसा ना बिटिया। अरे, थोड़ से करवा दे, का घटी जाई क्या? अरे, ऐसा ना बिटिया, देखा, अब 4-5 दिन अब बाबू, तहूँ गजब है राजू, बच्चा छोड़ के ऐसे चला आया, अपने महतारी के दूध पीबे किया, सौरभ कुल जितनी गाय रहे, कुल के दूध पीना है। अरे, भुला गए रे, पड़ुआ बान्हे। भैया। हाँ, खुश रह, खुश रह, खुश रह। पाला की भैया। खुश रह। आइए, कहा था सब? हाँ, हाँ, अब यहीं आए। चलो, बढ़िया। ए, मिठाई खा ले। बैठे भैया, बैठे। लेकिन राजू, तो समझे क्या है ना, कुल दूध पी लइया भाई, संजग बलटा रहा है, का देवायो के? अपन दूध दे दे। अरे, ए, जो, जो, तहूँ जो ना भौजी खाल पटवाल, जो, जो, आई है रिश्तेदार थोड़ी करे, जो, जो, जो। रास्ता साफ। मिठाइया पहले ही खाए ना। कब्बा से खाते मन भर गया। अब तैके देखते ते हाड़ी नहीं पेट ले, ताकि बना बन खा जाबे। ए, ले। अरे तो लइया रहे, राखी साखी बांधते, तू पहले राखी साखी हम खा ले, राखी बनाई, बात खत्म। करे ना, कौन दामाद जी? हाँ, हम खा ले, राखी बनाई। ए, रखिया बनाई को तो ठीक ही रहता है, रखिया ना बनवाई। हाँ, ये मिठाई ना खात ना, रात झूठ मीठ कह दिया, ऐसे हम राखी ना बनवाए, अपने पर्सनल लेके आए हम। हाँ? तू अपन खा। अरे राजू, कौनो चीज के शुभ होत है, पहले खा पी के झूठ मूठ कह दिया एकदम। तू हम बेटवा के पापी है बस, बतावा। तो नहीं तो ओकर नहीं, पापू है तू, पाप है तू। बोला, अरे बिस्कुट खा ले, मिठाई खा लिया तो एकर मतलब और पाहुन बढ़िया बा? हाँ? हाँ, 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 बढ़िया बा। सब ठीक ठाक बा ना? हाँ, ये सब चकाचक बाटे, फर्स्ट क्लास हमार हुए। एकदम एक नंबर का हमार है। हाँ, दबा दे, दबा दे। तो पाहुन, तबियत पानी? ये तबियत पानी बढ़िया बा, आपन बतावा। हाल चाल? हाल चाल सब बढ़िया बा। का बा? त तबेलवा जो ना बा, कारोबार चलत है? हाँ, तबेलवा कारोबार चला त का हो, इतनी सरवा को काम बा उहाँ, कुछ पूछे जिन, कतौ कौनो टारा एक बार, कौनो कोयरा डाले, कौनो गोबर हटावे एक बार, तो कौनो मनई, बच्चा मनई लगाए दे ना, इतना बड़ा तबेला बाटे, मनई लगाए 10-15 ठे। मनई लगाए रहे, एक मनई लगाए सरवा, उ धीरे धीरे लगा सप्लाई करे, एक बच्चवे काहे बच्चा छोड़ा के भाग गए, निकल गए। आय दादा, मतलब बेच देत रहा। बेच देत रहा, यही नाते बंद कर दिए। जब सार बच्चा बेचत रहा, दूधे कौन गारंटी, दूधो सार दूध के बेच देत रहा होए। यही के नाते ना मनई हटा दे, हमके अपने मेहनत कई के अपना दुई पैसा बचाए ले, और केहू के ऊपर आजकल डेट में विश्वास करब ना ठीक है। ई का थे भैया? तबेलवा के हुआ? तबेलवा के रहे? दे तार भला बहन, तबेलवा के रहे? जब तू सुबह यहाँ घरे बैठा रहबा, तबेलवा पर केहू जाए, जौन हो, चाहे बच्चा बेचे, चाहे भैंस बेचे, चाहे गाय बेचे, चाहे दूध बेचे। ई जाए, ई जाए। इन्हें सबेरहा कहे, "जा तू फट से खाए पी के आवा, तब हम जाए।" ये आन त ही रह गए, और हम खाए पिए ना है हम। ऐसे कर, तू उठा जा। हाँ, भागा, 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 भागा। ऐसे ना होने, बच्ची हाड़िया बा। ते दौड़े दौड़े चल, तेरे पाछे पाछे आवा थी। ए राजू, तोरे कुछ समझ में आवत कि नाय? सबेरे के हम अन्न नाई खाए है और तू खाए के है, लड्डू खा चला जा, लड्डू खा चला जा। हाँ, जा, वहीं खा तबेला में, जा, भागा, भागा, भागा। लड्डू खा, वहीं जौन पानी धरा, पानी पी ले आराम से। जा जल्दी, इसके ऊपर नाई हुए। जाते जल्दी आए, इना कहीं तो कोई रह जाए। और पाहुन? एक नंबर बा, अपन बतावा। तो मतलब कि आज तोहार बहनिया राखी उखी बांध के गई? आवत है, उन्होंने लेट आवत है, हम राखी एक दिन ना बनवाई थे ना। अच्छा। राखी के हम ना बनवाते, हम राखी के बिहान भर बनवाई। सही कहा था, अब तो 2-3 दिन राखी होई है ना? 2-3 दिन राखी होई है। आराम से अपन। पहले जो ना मेरे चला आई थे, एकरे बाद तो जो ना राखी बनवाई थे। कई दिन रहा जवन धांधड़ी होई, मार्केट में सारा मिठाई नहीं बचाई। पूछा जिन भाई साहब, इतनी हालत खराब हो जात रही है, लेकिन अब पहले से बहुत गनीमत, पहले से बहुत गनीमत। आई है, दुई एक दिन रहबा कि छोड़ के जाबा? हम कितना बदे यही समय निकाल के आए जो है ना, बल्कि जाना, आवत आवत बहनियन का हम फोन लगा दे रहे, हमके जो है ना, तोने हमें एक हफ्ता बाद राखी बांधे आए। महीने में हर राखी रहत। हाँ, हमके एक हफ्ता बाद राखी बांधे आए, हम एक हफ्ता बाद ससुरारी से आए थे। और का बा, यार, घूमा टहरा तनिके, खाए पिए तब जाए। ई कहत रहे, पाहुन? का? कौन दिक्कत बा का तो है? हाँ, नहीं, कौनो दिक्कत ना। हाँ। कौनो दिक्कत ना। बार बार वहरिया बाथरूमो करिए देखत है, तो हम कहे, जाबा का? ना, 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 देखत ना, वो बस देखत रहे जो ना, सढ़ुआइन के थोड़ा जो ना, वो अगले साल यहाँ आए रहे, तो यूं बनी रहे ना, दैया पारी जो ना, एकदम दुबरान दिखात है। सही कहत है, इहो दिल्ली में रहत रहत ना अन्नुआ के, एकर सेहत गड़बड़ाई गए। पहिले ठीक ठाक रहे, लेकिन देखा तब धीरे धीरे उठाव डंगरान जाता टे। अब इहुक तनिका गाँव के हवा पानी लागे ना, तो तंदुरुस्त हो जाए, सही हो जाए। जब अगले साल आ रहे भैया ने, हे देखा, हे जोन कल्लवा रहा कुल ने, एकदम यो हमार तो फेल। अब देखत है एकदम चुचुक गए, देखत है हाथ गोड़ पूरा एकदम चुचकी चली जात है, नहीं है, या देखत है नहीं। अम्मा जी, एक दिन रहत रहत दिल्ली में सेहत खराब होइ जात, यही नाते बोलाए हैं हमके, आओ रक्षाबंधन छुट्टी और रहा, घूम टहर ले। और लेकिन सरवा का बताई पाहुन ना, जवन तबेला सार फांद है, हमें फुर्सत ही ना मिलता, एकरे मन के इच्छा ना पूर होइ पावता। तो ना जाए जिन, घर ही रहाई दे ना। ऐसन करतन पाहुन, जाए लगता त अन्नुआ के लियाए जाता। अपने घरे? अपने घरे लियाए जाता। हाँ, ओसे कह दे जो हम लियाए जाए, तुरंत गाड़ी बैठाई जो लियाए जाए। कैसे कहा? हम तोसे कहत है ना, और लियाए जाता भगवान जाने, एकरे मन का कही। अरे बापा रे बापा, सपना ना देखत है। हाँ, लिया जा, लिया जा, लिया जा। हाँ, लिया जा, लेकिन जैसन एकर इच्छा का एकरे मन के की है। हाँ, हाँ, कैसन इच्छा कहा था? मतलब देखा, अब अपने का हवे, टाइम मिलबे नहीं करत। अब भाई गांव देश में अब हमें रोज कहत है, "भैया हमको यहाँ ले चलो, वहाँ ले चलो।" अब हमें टाइम कहाँ घुमाई? अब तू ले जाबा, अपने हिसाब से घुमाबे, टहरबे, एकरे बाद खियैबे, पहिनैबे, ओढ़ैबे, जौन भी, जौन एकर इच्छा कहे, अपन जौन पैसा कौड़ी चाहे ले लिहे यार। अब यही बा, अब केथा के नाते इनकर हम जीजा, पैसा ले तबे। नहीं, जैसे कहा थे पैसा के नाते हिचकिचाया जिन। पैसा कौड़ी चाहे उहौ लिहे, लेकिन एकरे मन के कह दे भाई साहब। एक रुपया हमें न चाहे, सड़ुआइन के इतना खुश रखब ने। हाँ। जैसे कहीं वैसे ही एकदम। एको परसेंट कौनो कमी छोड़ब ना, एकदम खुश करे रहब हम। जैसे जैसे कहीं वैसे जौनो करब, मतलब जौन काम कहीं वही करब, और जहाँ कहीं वहाँ घुमाई फर्स्ट क्लास, जौन हो एकदम सड़ुआइन के घुमाई, टहराई, खियाई पियाई के एकदम जौन हो। हमरे कहे के मतलब ई है, अब दिल्ली में लगातार रही बाटे। हाँ। अब यहाँ नहीं, गाँव देश में शादी बियाह होए, अब इन्हें कुछ जानकारी यही नहीं रहे, दिक्कत होई कि नहीं? हाँ, सही बात, सही। अब केथा गाय कहत हन, केथा खूंटा कहत हन, केथा चूल चौके, केथा मड़ई, कुल जानकारी होइ जाए ना। अब हमें सरवा कुछ टाइम ही ना मिलता है। पनिया लेके आई ना है, मैं देखा उहो गए होरे रह गए, तई देखा भौजी पनिया लेके आई ना। हाँ, पानी? हाँ, हाँ, रुका, भेजत, तुरंत पानी भेजत है यार। हाँ, तई देख ले। का सढ़ुआइन? हाँ जीजू। हम भगवान जाने, जब से हम तोहें देखे है ने, तहार चेहरवा एकदम हमरे अखिया में नाचत रहत है। और सोची सढ़ुआइन के कब छुई ले। क्यों जीजू? सढ़ुआइन हऊ ना, यही नाते। सढ़ुआइन हऊ, तबे भाई, अब कितना ना तहार जीजा है ने, तोहार ख्याल जौन हउवे, हमरे दिमाग में चलत रहत है कि हमार सढ़ुआइन कैसे हइन, कैसे नाई हइन, जौन हउवे, सोचित सढ़ुआइन कब छुई लेई, कब का कइले। ई का होता? हाँ, वो सढ़ुआइन देखत है, देख, देख, देखत है, खात पियत है कि नहीं? चिपकत है, हम देखत है। देखा, ये तोरे दिमाग में कितना खुरपात चलत है रे, हम चिपकत है, हैं? और तै रे, तै बते बैठले ही, गए ना तै? और तू अपने हरकत से बाज ना अइबे। का हरकत से बाज आई, का करत है? बैठ हियाँ। का करत है हम? हम देखे चिपकत रहे। चिपकत है, सड़ुआइन से पूछ खाली, हम ये कह देना है, सड़ुआइन कितना दुबराई गए। हाँ, जो है। बस, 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 बस। हमें पता बा दुबराई गए हैं। जरत है का रे? जरत ना है। जीजा सालिक देख के जरत है का तई? हैं? तोहर चाल चलन नगद ना हो ना। क्या जगह नगद जनते ही हम। और ई का थई? हाँ। अब तोर कुल सहेली आओ, जौन तोरे साथे कुल पढ़े लिखे हैं, जौन हो, जाबे उन्हें से मिलबे उलबे के नाई? तू हमरे चक्कर में का पड़ा है? हम जाए चाहे जिन जाए। अरे जाए के मिले के चाहे कुल जौन हो आए वहीं। हाँ बहिनी, सही कहत हन। कुल मिला आई हैं, जवासी हैं, जाए के मिल जुल ले, नहीं चली जाई हैं तो मिलू न पाइबे तैं। देख। हाँ, कुल फलनिया कुल आई हैं, पूछत रहन तैं के, हमके बस आवे वाले ना आए। हम जाके मिल लेबे। हाँ, जो, जो, जो। हाँ। सही से रहा। पनिया पिए पाहुन? हाँ, हाँ, पिए थे, पिए थे। हाँ, ठीक, ठीक, ठीक। पी ले, पी ले। पिए थे। वही गए, अब जानते हैं, हमें नहाए धोए ना है, तो हमके कैसे पानी धोए अपने हाथ से? अच्छा, ये सबे गई ना, अपन जौन है, वही ननद भौजाई गप्पा मारे चालू कर दीन है। भुलाई गई। ना कहो तुम्हें भेज दे, हम गप्पे मारे दे रहा हो तब। हाँ, हाँ, त कहा थे? हाँ। खाए पिए ना आवे। अबे नहाबे तब खाब। अरे त भाई साहब ऐसे करबा चुचुक के छोहाड़ा होइ जाबा, लड़किया बच्चा कब हबे नाहीं करन, बिहान के ऐसे होइ जाबे त लड़किया होई। जा, जा, जा खा पिए। ठीक, हम नहाए खाए के आवत हैं। हाँ, हाँ, जा, जा, जा। आराम बतिया। आवे कौनो जरूरी ना, नहाए खाए के आदमी 1 घंटा आराम करत है। अच्छा। तब का, जा। नाहीं भाई, हमके कहबा कि हम अइबे करे त जौन हउवे, नहीं, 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 हमरे लगे बैठते ही नहीं है। एको परसेंट जिन सोचा कि हम दामाद के लगे बैठ के यहाँ जौन हउवे भाई, जा, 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 इज्जत करे को, हाँ, जा। उही वो हम के नाते हम नहाए ना। नहीं, नहीं, जा, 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 हमार काम आगे बढ़े। जीजू, ई बात बोले? एक ही नाहीं, तू 100 बात बोला। हम चले दोनों तबेला घूमने? तबेला? हाँ, गाय के छोटे छोटे बच्चे देखने। अरे हमार सढ़ुआइन, तू तबेला ना, अगर जहन्नम कहबू ना, तब हम चलब। काहे जीजू? अब का बताई, कहाँ सढ़ुआइन? चलिए, चलिए। चला, चला, ऐसा नहीं, पगली है भाई, फिर से कतौ चली आवे, काम गड़बड़ा जाए। चलिए, चलिए। चल, चला। चलिए, चलिए। चलिए जीजू, चलिए जल्दी से, नहीं तो बाबू आ जाएंगे। चलिए, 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 चलिए। ऐसे चली सढ़ुआइन? हाँ जीजू, इस पे बैठिए, चलिए, आज मैं घुमाऊंगी आपको। अरे बाप रे बाप। सढ़ुआइन, पकड़ ले। हाँ, पकड़ लो। हाँ, अरे बाप रे बाप, भगावा सढ़ुआइन। अरे बाप रे, ई लतखोर आदमी कौनो भरोसा ना हो। भैया और बाबू भी चला जाई तबेला पे, बहिन हमार, ऐसे आदमी को भरोसा ना कर सकत, कुछ भी कह सकत हैं। अब केहू से नहीं मिले, जाती घरे अब। अरे बाप रे, अरे सढ़ुआइन, बहुत मजा आवत हउए। अरे। हाँ जीजू, चलेंगे, बहुत बच्चे को खिलाएंगे, गाय के बच्चे को खिलाएंगे। तू गाय के बच्चा खिलाओ, हम तोहे खिलाइब ना। ठीक है। ए, सढ़ुआइन, एक बात कही। हाँ, बोली। अगर तू हमें ऐसे गाड़ी बैठा घुमावत रहबू ने, हम पूरा दिन घूमत रहबे एकदम, और चपका रहबे। परफ्यूम मारे हो का सढ़ुआइन? हाँ जीजू। परफ्यूम मारे हो? अच्छा। आउच! जीजू, ये क्या कर रहे हैं आप? का बा सढ़ुआइन? गुदगुदी लग रहा है। उ हमरे, तू चलावत रहो, खूब तेज भगावत रहो ना, हमरे डर लगत रहा, तबे हमके सढ़ुआइन के थे, हम पकड़ लेई। ना पकड़ी का सढ़ुआइन? जीजू, यहाँ मत पकड़िए, यहाँ पे गुदगुदी लग रहा है, यहाँ पे पकड़िए। ठीक बा। ऊपर पकड़िए। ऊपर ही पकड़ के हम संतोष कर लेते हैं। ओ, हमें हटत मान नाहीं, लतखोर आदमी गायब हो गएन। एकर कौनो भरोसा नहीं बा। और अनुओ ना दिखता, पता नहीं कहाँ गइली आइके। भौजी, ए भौजी! का दीदी? कहाँ गएन? पता न दीदी, छोटकियो दीदी नाहीं देखात हन, लागत सथवे दुनू जनी कहूँ गएन। चल तुन खाना पानी कइला। अरे यार, पहले बतावा कहाँ गएन? का रे? कैसे चिल्लात? ए, कहाँ गएन? अरे, अनुआ लिया गए तबेला पे, और कहाँ जाइए? ओ, तबेला पे गए? तब आज उनकर दूध दुहाई जाए। केकर? अरे, मत पूछा। रुक, रखिया बांध ले तब जो ना। बाद में बांधब, संझा के आइब तब। ऐसन कर रे, चल खाना निकाल खाई, राखी फाखी बाद में बन्हाए। सबेरे भूखान खुदई है, इनके पता नहीं कौन इमरजेंसी लाग बाटे। हमें चलतन जल्दी से नैहर लिया के। अरे भवानी, कम से कम अन्न जाए दे तू मुँह में। हाँ, खाए चला। खाए का चली? पहले खाना दियो ना, पहले तो नैहर चली पहुँचाई दी। बाबू कहतन रुका उक नाहीं बाटे, इतना लेट चलबे हम? चल, पहले खाना निकाल, चल। आज जानते, आज रक्षाबंधन बाटे और आज हमार मलवो है। जानते, साल भर में खाली एक बार देखी थे, लेकिन तब हमरे जी के तसल्ली मिल जाते। साल भर में एक दाईं देख के तेकरे जीव के तसल्ली मिल जात है? हाँ। अरे, तनी हट बे। हम्मे देख, हम्मे महीनवा में न, जय दैया मन करे, तय दैया जाइत ओकरे घरे। घरे? और का, ओकरे घरे जाइत है, ओके बताइत है ना, ओकरे दमिया के, इनके गाँव के भाई है, और उ सार ना एकदम बकचोद हउए। कहे महीनवा में जय दैया तोहार मन करे ना, तय दैया आवा करा। हाँ। बराबर पहुँचा रहित है। तब तो सारे तैकर एक नंबर बाटे। और का? अरे का पारो? का भैया? का बा पगली? बस भैया, अभी का है, बस आवत ही मैं बहुत जल्दी में, है ना? अरे रुक, रुक पगली, का भा? कैसे इतना जल्दी में है? तबेला में जरूरी काम बा, आवत तुरंते भाई। यही के देन है बच्ची, ये हमार सेटिंग कराए है, चिट्ठी चौपाटी कुल पहुँचाए रही। हाँ। बस खाली यही के इंतजार करत है यार। तब हमने के लिए रास्ता में बैठा है का? और का बे, अब वहाँ अकेले बैठे रहे, के पूछे लगत, का करे अकेले बैठा है? अब तोने साथे ही फर्स्ट क्लास गप्पा लड़ा थी, के पूछे वाला बाटे? का सढ़ुआइन? क्या जीजू? कैसन इमरजेंसी ब्रेक मार दू? अरे हम तो रास्ता बंद है जीजू, डैडी ने बंद करा दिया है, गाय भैंस बहुत चोरी होती थी। अच्छा, मतलब जौन हो तबेला में जाइए, एहर केहू जाए ना पावे? हाँ। तो गाड़ी आगे ना चल पाएगा? नहीं, आगे नहीं जा पाएगा। मजा आ गया, ब्रेक लगते मान। हाँ, चल, चला। अब पैदल ही चलना पड़ेगा। हाँ, हाँ, चला। चल। आइए। हाँ, कहाँ थे सढ़ुआइन? तबेला में बहुत ज्यादा जौन है गोबर होए, गाय भैंस, बछई बछवा कुल हगे होई ना, तो बहुत ज्यादा गर्मी होए, तोहरे घर गर्मी लागत रहा। अब यहाँ देखा कितना जौन है खुला खुला जौन है हवा चलत फर्स्ट क्लास। आ, आ बैठा, आ बैठा, हाँ, आ बैठा, हवा ले तब चली, हाँ, बैठ गए। हाँ। और जीजू, बिजनेस कैसे चल रहा है? हाँ, बिजनेस हमार एकदम टकाटक के चलत। हमार बिजनेस तो जनते ही हो। हाँ, हम किसानी वाला काम करी थे, गेहूँ काटी थे, अब गेहूँ जौन है बेची थे। सढ़ुआइन, तू आपन बतावा। सब ठीक है। हाँ, बढ़िया बा ने? हाँ, बढ़िया। जैसे हम पता पाए सढ़ुआइन है ना, हमसे एकदम रही ना जात रहा। हम कहे, "कब सढ़ुआइन के लगा पहुँच जाई, कब सढ़ुआइन के देख ले, कब सढ़ुआइन के छेड़ ले।" कहते सढ़ुआइन, तू केहू से फांसी उसी त ना हो? नहीं। केहू से पटी उटी ना हो ने? नहीं। अच्छा। हाँ, तो मतलब केहू लाइन उइन ना मारे मरवाए हो ने? आज किसी को लाइन क्या होता है? हाँ, लाइन के बारे में ना पता है? नहीं। लाइन के बारे में ना पता। सढ़ुआइन, एक बात कही? हाँ, बोलिए। लाइन तू नाय मारे हो ना? नहीं। लेकिन एकरे बारे में तोहे जानकारी रखब बहुत जरूरी बा। अच्छा। हाँ, लाइन जौन है, कैसे मारा जाता है, कैसे पट पटाई जाता है, जब ई कुल चीज जाने रहबू, तबे तो सदिया के बदवा काम दे ना। हाँ, अब तू कुछ जानता ही ना हो, तुम्हें जौन है, कुछ पता ही ना हो, तो शादी के बाद जौन है, दिक्कत ना होए। तोहर आदमी जैसे तुम्हें जौन है, जब पकड़े, और तुम्हें कुछ जानकारी नहीं रहे, तू कहे, तू कुछ जनबे ना करत। तब बताइए जीजू। अरे बाप रे, ये तो हम चाहत हैं। बताइए, प्लीज बताइए। हम बताई दे? हाँ, सढ़ुआइन, हम तुम्हें बताई। बताइए, बताइए। देखा, आज हम तुम्हें ना प्यार का पूरा पाठ ही पढ़ाई देत है। हाँ, प्यार का पाठ, सुहाग रात का पाठ, है ना? पूरा पाठ हम तुम्हें पढ़ाई देत है। हाँ जीजू, बताइए, बताइए। ताकि तुम्हें कौनो दिक्कत ना हो, ब्याह शादी जब कई जा, ताकि तोहार आदमी जान जाए कि हाँ, एकदम पहले से पढ़ लिख के पास बा। ने? हाँ। हाँ, हाँ। जीजू बताइए, तब जल्दी बताइए। सढ़ुआइन, हमहू जल्दी ये लगा, हम कंट्रोल ना कर पावत है। देखा, प्यार के पाठ में ना, सबसे पहले शुरुआत जौन है ना, देखा ऐसे। देखा, हम तुम्हें छुअत है। कैसा लागत तुम्हें? अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है। अच्छा लागत ना? हाँ। हाँ, ऐसे अच्छा लगबे करत प्यार के पाठ में। हे हरावा, देखा, हम तुम्हें प्यार के पाठ, सढ़ुआइन हो। देखा, इमन दुई पाठ हो। एक पाठ हम तुम्हें जौन है ना, इतनी टाइम बताई देत है। एक पाठ हम तुम्हें जौन है, रात के बताई देबे। एक है जौन चुम्मा वाला, छुए वाला पाठ है। जैसे जब भतारे के यहाँ जाबू तो भाई तुम्हें छुए, छाए, चिपके, त ई पाठ जौन है ना, रोमांस वाला है। और एक है सुहाग रात वाला पाठ है। ओके, हम रात में बताई देब ने। हाँ जीजू, बताइए। हाँ, रोमांस वाला, चुम्मा वाला पाठ हम तुम्हें बताई देत है ने। देखा, सबसे पहले का करे के हो ना? हाँ, सबसे पहले तहार आदमी ऐसे छुए। अरे बाप रे बाप, तहार आदमी ऐसे छुए। हाँ, एकरे बाद तुम्हें ऐसे पकड़े। चुम्मा ले ली, कौनो दिक्कत? नहीं, कोई दिक्कत नहीं, जल्दी सिखाए जीजू, रात वाला सीन भी करना है अभी। हाँ, सढ़ुआइन। देखा, जब तू जाबू ना, हाँ जीजू। जब अपने भतारे के यहाँ जाबू, सबसे पहले रोमांस के तुम्हें चुम्मा ले ले। तो हम तो जब तोहे चुम्मा ले रहा, तू जाने रहबू। हाँ, तो पहले तोहे चुम्मा ले ले। अरे बापा रे बापा, सढ़ुआइन तो एकदम कोमल है। हाँ, ऐसे करा। आँख बंद हो जा रहा है जीजू। सबकर आँख बंद हो, सढ़ुआइन चुम्मा लेत के। ए! अरे भाई, ये डाइन कहाँ से आ गई मौके पर जो है ना भाई? सढ़ुआइन के जो हवा खियावत रहे, हवा खियावत रहे, बहुत, बहुत। ते का करत है यहाँ? दीदी, जीजू ना मुझे प्रेम का पाठ सिखा रहे थे, दिन में चुम्मे चुम्मे वाला, रात में सुहाग रात वाला। दीदी, जीजू मेरे बहुत अच्छे हैं। अच्छा, दिन में चुम्मा चुम्मी, रात को सुहाग रात। हाँ दीदी, जीजू बहुत अच्छे हैं मेरे। और तू नहीं महरू? अरे, अरे, हमार बात सुन, हमार बात सुन, हमार बात सुन पहले। ए, हट, अरे, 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 अरे। हाँ, बोला का? छोड़ पहले, छोड़, बता दे, छोड़। बोला। हाँ, गलत समझे थे तै। हाँ। तोर दिमाग में गलत भावना, गलत समझत है। सढ़ुआइन, खाली हम जैसे कहत रहे कि तोहार जब तू भाई देश परदेश रही हो, तोहार शादी बियाह हो जाए तो कैसे अपने सास ससुर से, अपने भतारे से कैसे बोलबो, वो सिखावत बतावत रहे कि अपने भतारे से कैसे दिन में चुम्मा चुम्मी, रात के सुहागरात। तू कहाँ जात है? कहाँ, कहाँ? तुम्हारा घर बिगाड़े आए हो? नहीं दीदी, जीजू बहुत अच्छे हैं। कहाँ तू? तू कहाँ? अब बतावा, निमोहरू नहीं, तबे हम कहा थे, कैसे कहा थन, जल्दी चला, जल्दी चला। इहे कुल करे बदे, चुम्मा चाटी करे बदे यहाँ रहे तू? पागल है, तो समझा तो ना है। हम समझे थे कुल। दीदी, जीजू को छोड़ दो। चुप रहो, बोले ना। का हो, तू कहाँ भागत है? कहाँ, भागत ना रहे। तार कुल हेकड़ी निकल गया, सिखा चुका प्रेम पाठ, हमरे समनवा सिखावा। सिखावा, मुँह देखे कैसे सिखावत है, सिखावा। ना, पागल है, तो प्रेम पाठ हम ना सिखावत रहे, खाली बतावत रहे, सढ़ुआइन तू दोनों में। का? फिर से बतावा त। वो कहत रहे, सढ़ुआइन तू अपने घरे से अब जाबू जौन हउए, तैसे मतलब अपने दुल्हा से कैसे बोलबू बतियो, यही बतावत रहे और का? अच्छा, चला। दीदी। तोके आज हम ऐसन पाठ सिखाइब ना, तो जिंदगी भर याद रखबा और कौनो लड़की तरफ नजर उठाई देखबा ना, समझे? चला बताई तोके। दीदी, छोड़ दो। चला घरे। दीदी, छोड़ दीजिए, प्लीज, दीदी, छोड़ दीजिए। दीदी।